बताओ, घर वतना बढ़िया बनवाए देहिन है सासू अम्मा हमरी, अकी खाना घर के अंदर नहीं बनावे देती हैं। बताओ ले भला, गैस पर खाना बनाओ तेहू तक के, अत्ते दिन होइ गई चूल्हन पर खाना बनाई थी, आ कई साल हमरे बियाहे क होइ गई हैं। और यूं मजाल भला एको दिन गैस भरा लिए कि हाँ पतोहिया गैस बना लीन करें कबहू कबहू। का हमरे सबके गर्मी नहीं लागत है? घर जो कोई बनवा लेती है तो का वो कोई घर के बाहर खाना बनावत है जाए के? हाँ, लेकिन सासू यूं कबहू नहीं चाहती हैं कि लाओ सिलेंडर भराए धर दे, तो कम से कम हमरी पतोहियन का आराम होइ जाए खाना पानी बनावे के। यहाँ बताओ, चूल्हे पे यहाँ बनाई थी है, और तनकी गर्मी में यहाँ चैत बैसाख की गर्मी जनते हो कत्ती गर्मी तेज होती है, चूल्हे बनात बनात दिमाग खराब होइ जाते है पूरा। ऊपर से आओ कहीं है यूं बनाओ वो बनाओ। हमका तो लागत है बहिनी, चूल्हे बनावत बनावत ही आँखी 2-4-10 साल में जइहें हेराए सब, गैस पर देखो बनावे मिले कबहू कि ना बनावे मिले। अब का करी भैया बहिनी, अब काम तो करहे के परी, काहे से नी कि आदमी है सब, उनहू अपनी महतारिन का कहा मानत हैं। जब वे कहिहैं कि भैया यू काम कइ लाओ तो भैया कइ लइहैं, जो कहिहैं ना करो तो ना करिहैं। ये थोड़े सोचिहैं कि मेहरुआ चूल्हे पे खाना बनौती हैं तो इन्हन की आँखिन का दिक्कत होइ जाई तो लाओ गैस भरा लेई, लेकिन नाही, जत्ता अम्मा कहिहैं वत्ता तो करिहैं। का बनावत हो पतोहिया? कुछ बनिगा उनिगा खाना ना बही कि नहीं बना? इधर आ गई बुढ़ंचा, हाल चाल लिए कि का बनौती हैं, का नहीं बनौती हैं। अब्बे कुछ मा कुछ ही आग लगई हैं। हाँ? ए पतोहिया, कुछ कही था तुमसे, इधर सुनो तने। हाँ, बताओ सासू अम्मा, का बात है, काहे खातिर बुलौती हो? अरे, हम यूं पूछे के रहा पतोहिया कि खाना में यहाँ आज का बनाई हो, का बना रही हो? तुमका देखात नहीं है का बूढ़ा है? बताओ, सब्जी चावल बना चुके हैं ना भाई, आटा साना धरा है, रोटी सेकब और का बनाई? तो पतोहिया काहे इतना गुस्साती हो मारे आए? खाली यह तो पूछन का बनौती हो। अरे कहित रहा यू कि पतोहिया तनिक हमरे खातिर दुइ ठो पराठा बनाए देती हो। देखे भैया बहिनी लोग, हम कहित रहा कि अब्बे बुढ़ंचा आई है, अब्बे ये कुछ ना कुछ आग लगाई है जरूर। और देख लियो पराठन की फरमाइश लगा दीनी है। अब चलिए इनके खातिर हम पराठा बनाई। अरे पतोहिया, तुमसे हम कही थे कि हमका चार ठो पराठा बना दियो, तो तुम उधर मुँह घुमा लेहे हो। इधर देखो हमरी लंग, तुमका चार ठो पराठा बनावन थकी जाती हो। ऐसे सुनो बुढ़ंचा, हम पराठा वराठा न बना पइबे, जानो। अपने दोसर की पतोहिया से नहीं कह दियो, वो बना दिए। खाली हमहन से कहा जानते हो का? अपनी दोसर की पतोहिया से नहीं कह दियो, वो बना दिए, घुराओ ना का। हाँ, और का, बनवा तो लेबे करबे। अब्बे घुरैबे, अब्बे देखो ना बना के यहाँ दे तुरंत, तब बतायो, जौन कहबे तौन बना के दे तुरंत। हाँ, तो और का, बना काहे ना खवाई? जौन कुछ होत है तो देती तो वह कहिया हो सब, पैसा कौड़ी दियो, कपड़ा लत्ता दियो, जौन कुछ होत है तौन देती उठा उठा, वो का है तो बना के खवाइबे करी। छोटकी पतोहिया, ओ छोटकी पतोहिया। हाँ सासू अम्मा, आ रहे हैं। हाँ सासू अम्मा, का कहती रहो, कुछ काम है का? अरे पतोहिया, कहित रहे ना कि ज्यादा हम चावल और सब्जी उब्जी ज्यादा इतना कहाँ खाई थी है, हमका कम पसंद है थोड़ा। तो वह हम सोचित रहे कि हमका चार ठो पराठा बना देती, वह खातिर घुराए रहन तुमका। सुना बूढ़ा, जब पूरा खाना बड़की जिज्जी बनाई है तो हम काहे बनाई? जब सब कुछ बनाई है, सब्जी चावल और रोटी सब कुछ बनाई है, तो पराठो न हमसे बनवा लियो जाए, हम काहे बनाई, हम न बनइबे। ए देखो बुआ, इनका देखो, इन्हन के और बहुत जबान चले लागी है। इनसे कहन पराठा दू ठोर बना दे तो इन्हू जबान चलावे लागी है, बहुत तेज जबान इन्हन की चले लागी है। इमा का बूढ़ा जबान चलाती है, नीके तो कहे हन, का इमा खराब कह दे हन। जैसे खाना बड़की जिज्जी बनाती हैं पूरा, तो जौन वही बनावे तौन खाओ, ने उन्हें हमसे बनवा खाए लियो। हम काहे बनाई? जब हम खाना बनइबे, हमार नंबर I तो हमसे कहियो तो हम बनइबे। परेशान न हो दोनों जनी, काम करो करो जौन थकी जाती हो, कह देबे बंटवारा दोनों जनिन क्या, तब देखब कितना काम करी हो। तब का बूढ़ा बांट न दियो, काहे नहीं बांट देती हो? बांट दियो, काहे खातिर डरवती हो कि बांट दिया, बांट दिया? बांटे के धमकी देती हो रोज रोज, बांट के दे दिया हो तो का भूखन मरबे हम, काम करे ना खाए पइबे का? तब का अपन अपन बर्तन भड़वा निकाल लियो, अपने अपने बियाहे धरे हुई हैं, बर्तन भड़वा निकाल लियो, वही में यहाँ बनाओ खाओ। हमका धमकी देती हो कि बांट के दे दिया, तुम बांट के दे दिया हो तो हम भूखन न मरबे का? भूखन न मरब, हमहू बना के यहाँ खा लेबे टाइम से, नहीं समझो? तुम कहती हो काली का अलग कर देबे तो हम काली बजाय आज ही अलग बना लेबे। चलो छोटकी पतोहिया, का कहा दियो, चलो बनाओ, चलो हमरी खातिन पराठा तो हम खाई या बनावे अलग। चलो पतोहिया, अब ओका अलग कई देहे हन, अब चलो बनाओ, चलो तो खावा जाए। ऐसे सुनो बूढ़ा, अब आज बनाई नहीं बड़की जिज्जी, तो आज वो हम खाक परी, चाहे जौन बनाई नहीं होए। जब औरे दिन बनइबे, तब जौन बनइबे तौन खायो। बताओ, दुई ठौरी हैं, दू की दोनों या कई तिनकी हैं, कौनो से कहो, कौनो कहा नहीं मनती हैं कि कौनो कहा मान जाए। जब ई उम्र में यू हाल है तो बुढ़ापा में का करी हैं? बहुत ताना मरती हो तो ले बैठो बूढ़ा, अब हम जाइत है, चुप्पे जाइत है, बनाई खाई जाए अपन अलग, खूब बनाओ खाओ। हाँ जाओ, काहे नहीं जाओ, देखी कत्ते दिन अलग बनाई हो खाई हो, जब रुपया पैसा मांग आई हो तब बतइबे। चलो कोई बात नहीं है, हमका रुपया के अधाव से न दियो जाने हो, हम अपने बियाह के बर्तन निकाल लेबे सब, उमा बना लेबे, थोड़ा बहुत जौन पैसा रखा उसे दाल सब्जी मंगा लेब, तुमसे न मांगे अइबे। हाँ और का, बनइहो खइहो तो हइये, जब लड़िका कमा के लाई तो तुमहन का तो देते है धरे कहिया, तो धरती हो तो बनइहो खइहो तो हइये, हमार कौन जरूरत है? अरे बूढ़ा, तुम्हरे दोनों जनिन के लड़ाई चक्कर में यहाँ खाना जौन बनत है वह जाई जरी बरी, तो आज भूखे सोवे क परी, खाना न मिली खाए का। हाँ तो और का, लेव बनाओ खाओ खूब, हम जाइत है, बनाओ खाओ खूब। चलो छुटकी, अब मुँह न देखो खड़े खड़े, चलो बनाओ चले जौन बन रहा है खाना। ओका जाए दियो, बनावे खाए दियो अलग, जब दिमाग ठंडा जइहैं तब आप अइहैं। बताई बुढ़ंचा केरे चक्कर में यहाँ हमका कहाँ हमार वसरी रहा नहीं, तबहू हमका बिना वसरी केरे खाना बनावे क परत है। चलो छुटका बनाओ जल्दी जल्दी खाना, जब बन जाए तो हमका दे जाए, पहले हम बाहर आराम कर रहे हैं। हाँ ठीक है बूढ़ा, चलो बैठो, चलो दुआरे, जब बनी जाए तब लेके अइबे। बहुत ज्यादा काम करके थक गई हैं ना, तो बैठे गई हैं, तो अब जब बना होबे तो इनका खाना लेके जइबे तो खइहैं। अरे बाप रे बाप, बताओ, भूखन मारे रहाई से नहीं होती पेटे में, और मारे गुस्सन में यहाँ चली आयन कहि के। और बताओ, बर्तन भड़वा धरे हैं गया है तो और दाल सब्जी कितना लाई, पैसा तो एको नहीं है, गुस्सन मारे तो कहि के चली आयन। अब का करी, कहाँ से लाई, कितना बनाई खाई? देखी लाओ, अपनी फोन लगाई भौजी कहिया तो पैसा कुछ मांग ले तो वही से काम चला ले। देख लियो कत्ती देर से घंटी जा रही है, बताओ भौजी हमार फोने नहीं उठावत है, पता नहीं कहाँ बिजी है। Hello, hello. हाँ भौजी, फोन लगाई थी अत्ती देर से, कहाँ रहा, फोन नहीं उठौती रहो। अरे दीदी, हम बाहर रहन, थोड़ा काम में से बिजी रहन, वहाँ नहीं फोन उठाए रहन। हाल चाल बताओ, ठीक है सब? अरे का बताई भौजी, हाल चाल का ठीक है? बताओ, हमार बुढ़िया बाँट के हमका दे दीस रुपया पैसा, एको दीस नहीं है, कहत अलग बनाओ खाओ, तो का करी, कितना अलग बनाई खाई? वह कहत रहा भौजी, थोड़े बहुत पैसा व्यवस्था होइ जाए तो 2-4 हजार के तो कइ देते हो। अरे दीदी, तुम चिंता न लियो, हम पैसा लेहे आइत है तुम्हार, परेशान न हो। चलो ठीक है भौजी, फिर आओ, जल्दी आओ लेके, काहे से नी कि सुबेरे से नी कुछ खान पियन है नहीं है, बनाई के रहा है और बनियो नहीं गा रहा है, बूढ़ा कहिन अलग बनाओ खाओ। वह सुबेरे से नी भूख बहुत लागे है, कुछ बनायन खायन नहीं है, जल्दी आओ तो फिर बनाई खाई कुछ। ठीक है दीदी, परेशान न हो, हम अइबे तो पैसा तो लेबे करब, कुछ खायो खातिर उधर से लेहे अइबे तो खा लियो, आराम से बनायो खायो। देखे भैया बहिनी, जैसे अपनी भौजी फोन केहन, कहन भौजी हमका अत्ते पैसा जरूरत है, पैसा दे जाओ, तो भौजी हमार पैसा लेहे आ रही है। भौजी, वो भौजी, चलो जाओ, आई है तो आवे दियो। बोलाए रहन अपनी भौजाई कहिया, बताओ ये नंदिया पहुँची गई हिया। चलो जाओ, आई है आवे दियो, अब हम जइबे न करबे, न बिना मतलब हमका चाय नाश्ता लेके जाए परी। आई है तो बूढ़ा आप ही उनकी पतोहिया बूढ़ा द्या है चाय पानी, हमका का करे? बताओ, जब देखो तब चली आउती हैं, यूं नहीं सोचती हैं 2-4-6 महीना बीत जाए तब आई। बताओ, महीना 2 महीना नहीं बीतते हैं, फिर ठाढ़ी हो जाते हैं आज। हाँ भौजी, आए गए तो बहुत ठीक करे आए गए। तो बताओ, हमार बुढ़िया बाँट के दे दी अलग, और हमका वही कुछ बनाए न खाए नहीं है, तनी भूख लागे कि कुछ कहे के नहीं। अरे दीदी, तुम चिंता ना करो, हम तब कौन दिक्कत है तुमका? जैसे कहो तैसे हम आए गए, हाजिर हो गए। तुम्हरी खातिर लाए हैं नीमा समोसा है, चटनी है, खा लियो, पानी पी लियो, ओके बाद आराम से बनायो खाओ। अच्छा, ये बताओ दीदी कि काहे खातिर बूढ़ा तुम्हरी बाँट दे दीन है तुमका, काहे खातिर अलग कर दीन है? अरे भौजी, होई कौनो बात नहीं है, का करिहो बात करके तुम, बात करिहो बिना मतलब का, तुम गुस्सा आ जाए, कुछ कह दे बुरा भला, तो हमका अच्छा न लगी। अरे कौन सा दीदी, तुमहन बहुत अच्छी हो हमारी, कुछ कहे हो नीक जबून, तबहन तो बाँट के अलग कर दीस का, ऐसे थोड़े अलग किहिस होई। अरे ये सब छोड़ो भौजी, कोई बात नहीं है, चलो अंदर चली, पहले कुछ खाई पी चले, पहले पेट पूजा तब काम दूजा। हाँ चलो दीदी, फिर खाओ पियो चले कुछ। नम, नम, नम। वाह रे दीदी, इतना कौन मार जल्दी है, धीरे धीरे खाओ थोड़ा, तुम तो ऐसे खाती हो कि जैसे लागत कबहू देखबे नहीं किहे हो। अरे भौजी, ये कुछ न पूछो, भोरहे से नी आज हमार भूखन मारे पेट सुखाए गवा है, पहले कुछ वचक के खाए ले तब बादी काम होई। अच्छा दीदी, एक बात बताओ कि तुम काहे खातिर अलग होइ गई हो भाई, थोड़ा दिन और एक कम रहती हो। अरे भौजी, हमका खा लिए दियो, पहले खा ले तब तुमका बताई। काहे से नी कि भूख बहुत जोर लागी है, कहानी बहुत लंबी है, तो बाद में बताई। नम, नम, नम। तो बताओ दीदी, आखिर काहे खातिर बूढ़ा बाँटि के दे दिहिन है? कौन ऐसी बात उनका कहि देहे हो तो बाँटि के तुमका दे दिहिन है? अरे भौजी, अब तुमसे हम का बताई, ये बुढ़िया हमार बहुत खराब है। काहे से नी कि जब हमरी देवरानी के नंबर आवत है, बनावत है, वो जौन बना के दे दे आम घास सूख रूख, तौन या खा ले, तो चाप न ले एको बाजी। और जब हमार नंबर होई, तो कही हमरी खातिर पराठा बना दियो, हम पराठा खइबे। अब बताओ, ये रोज रोज पराठा खइहैं तो पेट ना खराब हो जाए इनका, हैं? हम इनके खातिर नहीं बनैती है, वही सोचती हमका बना नहीं देती हैं, हैं? तो हम रोज रोज पराठा ना बना दे पइबे इनका। अरे दीदी, तो इमा कौन बड़ी बात कहि दीन है, पराठा बनाओ तो कहीं ना बना देती हूँ, हैं? हम उधर घर मा हन तो हम बनैती नहीं है पराठा। तुम तो कहती हो भौजी, हम रोज रोज ना बना खवाए पइबे, जाने हो? जब देखो तभी पराठा, जब देखो तो पराठा, एको दुइ दिन नागा नहीं जाती, रोजे पराठा खइहैं, रोजे इनका पराठा बना बना दे। तब का दीदी, नहीं मनती हो तो लियो रुपया 500, हाँ, ई ले जाओ, अपन ले आओ जाए सामान जौन लावे क होए। यू का है भौजी, 500 रुपयन में का होई? अतनी महंगाई में यहाँ ई 500 रुपयन में का होई? कुछ तो ना मिली। देख लियो बहिनी, भौजी से कहन पैसा दे दियो, तो वी तो हमसे ज्यादा गरीब निकरी। बताओ, 500 रुपया देती हैं, 500 रुपया में का होई? ले दीदी भाई, लिए क होय तो लियो रुपया, नहीं तो हम जाई। हमार लड़का बच्चा हमार राह देखत होइहैं, सब रोइहैं चिल्लइहैं, तो हमरे सासू अम्मा हमरे ऊपर गुस्सइहैं। नहीं तो भौजी हम ना लेबे अत्ते रुपया, अत्ते रुपया हम लेके का करबे जब कुछ ना होई, तुम अपन रुपया ले जाओ। तब का दीदी, जब ना ले होते पैसा तो ज्यादा पैसा हमरे पास नहीं है, तो हम कहाँ दे देई तुमका? इससे अच्छा है जाओ अपनी बूढ़ा से नी, और गलती करे अपनी पछतावा करो, अपनी बूढ़ा से माफी मांग लियो, और यक्कन रहो, करो खाओ। जब पैसा कौड़ी होइहैं, जीजा अइहैं देहैं कबहू, तब अलग रहो, बनाओ खाओ। जो तुम का कहती हो भौजी, अब हम जाबे बुढ़ंचा लगे माफी मांगे? माफी मांगे तो ना जइबे, चाहे भूखन भले परे रही। अब गए अलग होई गए हैं तो अब दोबारा उनसे जाबे हम माफी मांगे भला? अरे दीदी, जब अपने पास पैसा नहीं होती है तो वो आदमी झुकक पड़ता है कोई लगे, जिका नहीं दादा कहा के वहू दादा कहा के परत है। तो जब पैसा कौड़ी होई जइहैं तो अपन अलग होई जाओ, अबही थोड़े दिन के लिए तो याकम रह जाओ। तो तुम दीदी ना जइहो तो कोई बात नहीं, तुम हियाँ बैठो और हमहन जाइत है, अब्बे बूढ़ा बुलाए ले आई थी, जौन कहा कोई उनसे कह देबे, हियाँ माफी मांग लियो, तो अपन फिर एक बनावे खाए लाग्यो। अब कुछ समझ नहीं आवत है का करी का ना करी। अगर बूढ़ा माफी मांगी जाए तो अपन नाक कटी जाती है, जो ना मांगा जाए तो भूखन मरती है। कुछ समझ में नहीं आवत है का करी का ना करी। दीदी का सोचती हो कुछ मने मन, कुछ हमसे बताओ इधर का कहती हो? तो जब अतना कहती हो भौजी तो जाओ बुलाए लाओ, और का बताई भाई। अब पैसा हमरे पास नहीं है तो माफी मंगे परी, के अलावा और कोई जुगाड़ो तो नहीं है। का करी बहिनी, अब्बे बूढ़ा से नी माफी मांगबे तो देखियो कत्ते ऊंचे भाव करके बात करी, अपने भाव में चूर होई जाई, देखियो चाहे। ले दीदी, ले आइन है बूढ़ा कहिया, अब इनसे जौन बात करे को कह लियो। हाँ बताओ मोटका, काहे खातिर बुलाए रहो हमका, कौन बात करे के है? अरे सासू अम्मा का कहित रहे कि हमका माफ कर दियो, हमसे गलती हो गई, अब आज से ऐसे ना करबे, जौन कहियो तौन बना देबे तुमका। अच्छा तो मोटका, अब कहा ऊंट पहाड़ के नीचे आवा, ऊ आखिरकार अपनी गलती के पछतावा भवा। बस चारिन दिन में हेकड़ी निकल गए सब, बहुत कहती रहो हम बनाए खा लेबे, तुमसे ना आइबे मांगे। अब का भवा है? यहाँ एक दिन में पता चल गवा है कि तेल लोन का का भाव होत है। अरे अम्मा, हमरी दीदी को माफ कर दियो, माफी मंगती हैं अत्ता तो माफ कर दियो। काहे से नहीं कहते हैं अब गलती ना करबे दोबारा, तो अब गलती ना करिए, माफ कर दियो। तब का पतोहिया, जब तुमका अपनी गलती का एहसास होई गवा है तो हम माफ करी थे तुमका। चलो अब दोनों जनी देरानी जेठानी मिली कर रहो बढ़िया, हमका रोज बना बना अच्छा अच्छा खाना दियो। तब अब सासू अम्मा हमका माफ कर देहो। तो सासू अम्मा हमका माफ कर देहे हो, अब हम बहुत खुश हन। अब दोनों जने हिल मिल कर रहिबे, काम करबे, तुमका बढ़िया बढ़िया खाना बना खवइबे। चलो ठीक है पतोहिया, कोई बात नहीं, बिटिया आई है हमारी तो छोला पूड़ी बनी है, चलो सब कोई खाओ चले। चलो सासू अम्मा फिर जल्दी जल्दी, हमरे भूख बहुत लाग है, निकराओ चलो छोला पूड़ी तो फिर खा ली। का पतोहिया, बहुत ज्यादा भूख लाग है का तुमरे? चलो ठीक है, कोई बात नहीं, चलो। का बात बड़की जिज्जी, अकल ठिकाने आए गए एक दिन में? हमका पता रहा कि तुम ना अलग बना खाए पई हो। अरे हाँ छोटका, हमार ताना न मारो, जाने ते ताना बहुत मरती हो। चलो ठीक है, अब हमरे भूख लागी है, चलो खाना निकालो, चले खाई। तो भैया बहनी, आज की कॉमेडी वीडियो हमारी कैसी लगी, कमेंट करके जरूर बताओ। और हाँ, हमारे चैनल को सब्सक्राइब, वीडियो को लाइक करना ना भूलो। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।